अरे कल्लू, अरे ओ कल्लू, अरे ओ कलुआ प्रधान, अरे ओ कलुआ प्रधान। को आयु चिल्लाए रहा है गला फाड़ फाड़, हैं? अरे भइया, सुन ले भइया, तनिक हमरी। का है बुढ़ऊ, का है? यू का चिल्लाए रहे हो, कलुआ, कलुआ, यू का है? तमीज तनकी है कि नहीं? कहाँ जाए रहे हैं? गली में आके चौंक दे हुआ है। अरे भइया, गलती होइ गई, माफ कर दो, तनिक हमार बहुत अर्जेंट काम है, देख लो भइया तनिक। नहीं, यो सब हम यहाँ कुछ नहीं देखा, यो कलुआ, कलुआ लगा है, तुमका तनकी अकिले नहीं है। खादी कपड़ा पहने थे हैं, काले स्कॉर्पियो चले थे हैं, लाखों रुपया कमाए थे हैं और कमला पसंद खरीदे हैं। नाम है कल्लू राम और प्रधान जी। तुम प्रधान जी काहे नहीं कहे, कलुआ, कलुआ काहे हैं? अरे भइया, बुजुर्ग आदमी, जबान फिसल गए भइया, माफ कर दो। अरे तनिक भइया कागज देख ले भइया। नहीं, नहीं, यू हियाँ हम कुछ नहीं देखावा, देखावा कहे यू सब जो अगर तुम, तो तुम हमरे घर का आए होते हो, घर का देखी, पचासन आदमी ने सुबेरे काम होत, पचासन आदमी ने शाम, और तुम आज यू गली में रोक ले हुआ है। अरे भइया, बुजुर्ग आदमी नहीं चल पाई थे, पचासन चक्कर तुम्हरे घर के चक्कर काट चुके, लेकिन तुम यहाँ को चक्कर मिलबे नहीं करे हो। नहीं तो पचासन चक्कर काट चुके हो, पचासन आदमी ने सुबेरे काम होते, पचासन आदमी ने शाम, और हम रही थे का दिल्ली बम्बई में, हम कहा जो तुम्हारा काम नहीं होते, तुम हमरे घर का उठते नहीं हो। तुम कसम खाए ले रहा हो कि ना तुमका वाट द्याबे और ना तुम्हरे दुआरे अइबे, तुम्हारा नाक कट जाई। यह खातिर तुम हमका गली में रोकत हो कि गली में काम हो जाए। हियाँ कोई काम तुम्हारा नहीं है, काम करावे गए तो हमरे दरवाजे पे आओ, हुआँ तुम्हारा काम होए। हम जा रहे हैं तनुक जरूरी काम से मीटिंग रहा है, तुम यहाँ हमका गली में टोक दो। पूरे दिन की माँ बहन एक कही दे हो बुढ़ऊ। अरे भइया, हमरे कोई कमाए वाला नहीं है, जौन लड़िका रहे वही सब शहर भाग गए हैं भइया। हम बहुत गरीब आदमी है, नहीं भइया, पेंशन बनवा देते बचुआ हमार प्रधान जी, तो हमरो कुछ पैसा कौड़ी हो जात, तो दवा दारू कुछ हो जात है। नहीं। आजकल कोई पूछता ही नहीं कि भइया भूखे हन कि मरे जाए रहे हन, का है। अरे बुढ़ऊ, पूरा दिमाग हमार खाली करे दे रहे हो, तुमरे कोई कमाए वाला नहीं तो कमाए के हम दी चले, कमाओ खाओ, पेंशन बनवावे के रहा है। अरे तो भइया, ई बूढ़ी हड्डिन से नहीं मंजूरी तो नहीं होत है कि दे दे पैसा काम ही खैली। अरे भइया, बनवा दे भइया, तोरी दाढ़ी में हाथ जोड़ी दी। हाँ, हाँ, ठीक है, प्रधान जी आन कायदे से बात करे, उमा कहाँ खोसे दे तू? हियाँ कुछ नहीं होई पे आवे के है, जो काम करावे तो तुम हमरे घरे आओ, ठीक है बुढ़ऊ, और तुम हमका कानून बताओ ना कुछ। अच्छा भइया, का यू झौं झौं होई रही है? दद्दू सलाम। सलाम। और भइया? का बात, काहे, का परेशान हो, का है, हैं? काहे चिल्ला रहे हो? अरे, हम जा रहे रहन, जरूरी मीटिंग से ने फोन आवा रहा है हमका। ई गली में आके रोक लिए ने, बताओ कि कागज देख लियो। अरे, हमरे दुआरे मोहरे आओ तो तुम्हारा कागज देख लिए हम। गली में रोकत कागज देख लियो, कौन प्रधान जी आए हम। प्रधान जी आओ तो, अरे, देख लो कागज का, कत्ते 2-4 घंटा लगे हैं का? नहीं, 2-4 घंटा लगे हैं तो ये कहत का है, कलुआ, कलुआ, खादी कपड़ा पहने थे हन, काली स्कॉर्पियो चली थे हन, लाखों रुपया कमाई थे हन, कमला पसंद खरीदे हैं, नाम है कल्लू राम, और ये कलुआ कलुआ कह देन, कल्लू राम कह दे होते हो, प्रधान जी कहे होते हो, प्रधान जी नहीं कहे, पूरे दिन की ऐसी तैसी कह देन। तुम पैदा भे रहो का, तबहें से का कल्लू राम रहो, प्रधान रहो का? हैं? ऐसा है, हमरे सामने ज्यादा बड़ी बड़ी ना फेंक्यो, समझो? जानित हम सब हन, दुई बार प्रधानी के चुनाव हमहू लड़न, हमहू के पता है प्रधानी का होत है। सही बात है अबहू पंच हन, समझो? अरे पंच जी। तुमसे बड़े बूढ़े बुजुर्ग हैं, अगर ये तुमका जो है कल्लू राम कह दिन या कलुआ कह दिन, तो इमा कौन बुरा बात बाने वाली? अरे प्रधान जी, हम यहाँ कह रहा नहीं, हमका प्रधान जी कहिन काहे नहीं, कलुआ कलुआ काहे पहले सब कहत रहा है। भइया, हम कही त, अरे हमसे गलती हो गई, बूढ़ बुजुर्ग आदमी जबान टूट गई। अरे तुम चुप्पे रहो, तुमसे माफी मांगे की जरूरत का है? यू बताओ, का पैदाइशी प्रधान नहीं रहो, आज प्रधान हो तो कल्लू राम लोग कह रहे हैं। हाँ। श्रीमान कल्लू राम कही हैं। और का कहा है? अबहन इतन की हरकतें जौन कर रहे हो, हाँ। अबहन जब प्रधानी हार जी हो, सही, तो फिर तुमका सब कलुए कही। सही बात है भइया। सब कोई कही कल्लू राम, यू बताओ। सरपंच जी, हम तुम्हार दद्दू इज्जत करी थे, तो तुम दोनों हमार इज्जत कर लो। अभी यहाँ गाँव ग्राम पंचायत का प्रधान जी आन, हमका प्रधान जी लोग कहाँ है? तनिक बहुत इज्जत दे दे हैं तो का हुई जी यार, कहूँ घूरे में तो गिर नहीं जी हैं। ये बूढ़ा बुजुर्ग आदमी दौड़ रहे हैं, ये कम से कम 3 कोस से साइकिल चलाए के आवत ही हैं। हाँ। हैं, 15 दिन से हम देख रहे हैं, दौड़ रहे हैं। इनके ना कोई बूढ़ी हड्डी से भैया, ये साइकिल नहीं चलाई जाती है। ये बताओ, इनके 1 बिस्वा जमीन नहीं है, इनका राशन कार्ड ना बने के चाहिए? बताओ। हाँ, बने के चाहिए, लेकिन काहे नहीं बना अभी तक? तुमरे 3 साल प्रधानी के होई गए हैं। अरे भैया, हम आएन, हम कहन तनी भैया पेंशन कागज देख लियो। पेंशन नहीं बनी तुमरे? नहीं बनी भैया, 60-65 साल के होई गएन। लौंडे जौन है सब परदेस चले गए हैं, एको बीघा तो जमीन नहीं है कि कुछ खाए पकाए ली। इनका पेंशन ना मिले के चाहिए, इनका पेंशन मिल जाए, कुछ इनका सहारा हो जाए, दूसरे के सामने भीख काहे मांगे? अरे भैया, इनका सहारा काहे को हो जाए, इनका जो है। आजकल भैया कोई नहीं पूछत है कि खाना खाए हो कि नहीं खाए हो, जिंदा हो कि मर गए हो। तो अरे भैया। ठंडक में है, सर्दी जाड़े में है, साइकिल खींच खींच तुमरे तुमरे हुआँ आवत हैं, और एक बात हमका यूँ ना बता, 15 दिन से आदमी दौड़ा, तुमरे सारे दलालन के करतूत हम जानित है। ई बेचारा जात है गेट पर, और ई सिर्फ यह एक बात नहीं है, जतना आदमी तुमरे दुआरे जाते हैं, सबका गेटे से वापस कर देते हैं तुमरे दलाल। और कहते हैं कि प्रधान लखनऊ चले गए, कोई कहते प्रधान अमेरिका चले गए, नौटंकी बता के वापस कर देते हो। अरे। हम सब जानित है। और अपने जौन पार्टी के आदमी हैं, उनका सारा काम खटाखट, उनकी पेंशनो बन जात है, उनकी कॉलोनियो मिलत है, उनका जो है राशन कार्डो बन जात है, उनका गल्लो मिलत है। अरे भैया। अरे भैया, तुम ये बताओ, हमरे ग्राम पंचायत में जितने बुढ़वा हैं, सबका 60 साला पेंशन, सब राशन कार्ड बन गया। ई कसम खाई ना, ना तुमका वोट द्याबै और ना तुमका जीते द्याबै, ना तुमरे दुआरे अइबै। इनकी नाक बचावे खातिर हमका गल्ली में रोकिन है आज तक। और तब है गल्ली में का हम मोहर ये दे लेके थोड़ो चली, मोहर हमारे घर का धरी है। हमसे ज्यादा कानूने ना बतलाओ। तुम तो सुन, तुम देखे वाले हो भैया कि आए थे कि नहीं? और यूँ जानो, वोट दें चाहे ना दें, ये ग्राम पंचायत में तुमरी रहत हैं। हाँ तो भैया। तुमका इनका सारी सरकारी सुविधाएं, इनका अगर हक बनत है तो हक देक पड़ी तुमका। यूँ नहीं कि सारी सरकारी सुविधा तुम खाली अपने आदमीन का दे हो, जो तुमका वोट दिहिस हो चाहे न दिहिस हो, जीत गए हो, अब प्रधान बन गए हो, तुम्हरा यू फर्ज बनत है। हाँ भैया। सबका पेंशन और राशन कार्ड, यू सब कुछ सरकारी सुविधा तुमका देक पड़ी है। तुमका तमीज नहीं का, प्रधान से कैसे बात की जाए? तुम हमारे कल्लू चुप्पे हो जा, हमरा मुँह ना खुलवा, न बहुत बुरा होई, हम बताए दे। कागज जराओ इनका, ले कागज। तुम हमार आदमी रहो, तुम हमरे तरफ बोले हो तो तुमका बिना कहे डबल डबल गल्ला दीत रहन, डबल डबल कॉलोनी दीत रहन। लिस्ट में सबसे पहले तुम्हार नाम रहत रहा कॉलोनी में, यहाँ जितना होई पाओ सब तुमरे साथ कहेन, तुम हमार आदमी रहो, तुम हमरे बदगोई कही रहे हो इके सामने, यू हमका वोट न दीस, और तुमका हम सबसे ज्यादा मानित रहन, आज तुम हमार बुराई कही दे हो, तुमरे नजरन से गिर गए, अब चले जाओ यहाँ से, नहीं तुम दिमाग ना खाओ। प्रधान जी, तुम तनिक उम्र में रहो तो तुम्हारी इज्जत करी रहन, सरपंच की प्रधान के सामने का इज्जत है? प्रधानी तुमरी रही चाहे ना रहे, समझो, हमरा दबदबा, हमरी इज्जत समाज में आजो वह है। सही बात है भैया। हम ना गलत करी थी कोई के साथ, हाँ। ना गलत हम सुनी थी है, ना गलत करे देबे तुमका। और यू समझ लिहो। तब है तो तुमका हम सरपंची जिताए दे रहन अपने दम पर, सरपंची। अरे। हम सबके दम लगा के प्रधानी जिताए इनका। हाँ, सही बात। पावन परिगे रहे बहुत मेहनत करे रहा भैया, जिताए दो। प्रधानी में। चिल्लात रहे कि जिताए दो दद्दू। हाँ। ठीक है, लाओ दिखाओ कागज हमका। इनका एक बात सुन लो। हाँ। हमरी बात, इनका दोबारा हम आवे ना, इनका राशन कार्ड और इनकी ओल्ड एज पेंशन, इनकी जो 60 साला है, इनका बने के चाहिए। और अगर नहीं बना तो हम खुद जेबे तहसीलदार के पास और ब्लॉक में जेबे, देखिए कैसे ना बनी। और तुम ना बनी तो तुमका अपनी जेब से इनका गल्ला देहो अगले महीने और पेंशन के पैसा देहो जब तक बन के ना आए। हमरी यह बात नोट कर लो, नहीं तुम अगली ग्राम पंचायत पर चुनाव में यू सोच लेहो, हमसे उम्मीद तनिको ना करो, हम तुम्हरे खिलाफ जो बहुत सही भैया, बहुत सही करे भैया। करब और तुम फिर कल्लू राम से कल्लुआ होइ जी, हम बताए दे रहे हैं, जीते ना देबे अगले चुनाव में, हमरा नाम फिर तुम ध्यान रखो। अरे जीती तुम यार, हमार खास आदमी हो तुम हमार जो है सब, लेकिन ये कलुआ कैसे कह दे? खादी कपड़ा पहिने थे हन, काली स्कॉर्पियो चली थे हन, 1 लाख रुपया महीने में कमाई थे हन, और कमला पसंद खाई थे हन, नाम है कल्लू राम, और प्रधान जी सब कहा थे हमका, ये कलुआ कलुआ कही दे हन। चुप, कलुआ नहीं का, हमरी बात सुन। गरीब आदमी साइकिल से चलत है, हाँ। तहमत पहन के चलत है, हाँ भैया। 5 रुपया वाली चुनौटी खात है, हाँ भैया। समझो? तो ये गरीब आदमी कमजोर ना समझ लो। हाँ भैया। स्कॉर्पियो तुम चलत हो, हाँ। हम सब जाने थे प्रधानी के रुपया हराम का सारा बटोर बटोर के लखनऊ में प्लाट ले ले रखे नहीं है, समझो? और सारी जौन बपौती है, 5000 रुपया प्रधानी में सरकार की तरफ से मिलत है तनख्वाह, उमा नहीं तुम प्लाट खरीदे, सब काला धन आए, सब हराम का पैसा, जिसे स्कॉर्पियो चलत। ज्यादा रौला हमरे सामने ना झाड़े, इनका काम होइ जाए कि दद्दू, खटिया खड़ी कर देबे। अरे दद्दू, इनका काम तुरंते होइ जाए, 1 रुपया ले। चलो। जा, जा दद्दू, तुम चलो। ये अपनी जेब से बनवाई है। सारा काम होइ जाए दद्दू, जाओ तुम, जाओ, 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 जाओ। करवा दो भैया। अरे ले सब काम करा के पूरी इज्जत मूत मिल गए, तौलिया उलिया सब गिरवा दे हो यार, पूरी इज्जत बरकरार रहा है हमारी। चुनाव जितैया नहीं हो अगली बार। तुम हो लागत है एकदम पंचायत तुमका प्यारी रहे, पंची हमका जीती चाहे ना जीती, हमका कोई घंटा फर्क नहीं पड़त है पंची संची से ने।